पातरी कमरिया, जिनगी भर रही ये राजा जी, पातरी कमरिया, जिनगी भर। अरे दादा। सारे, इतना कहीं कहाँ पर ही बात है, एकदम चला मार देता, हड्डी गुड्डी टूट जा सारे। बैठ सारे, इधर बैठ। सारे, इतना कहीं चापे भाई। कौन बात बा, इतना हाफत डाफत पियले चला आया, ऊपर चढ़ गया, मार देता, अब हड्डी टूट जात करी यहाँ के। अरे गाड़ी का मस फाट गया तब बताओ। दिमाग खराब हो जान ला। लाइट कट गया। अरे फ्यूज होई के बाटे। सारा मोबाइल ना चार्ज हो, पूरी दिमाग खराब होई गो सुबेरे से, जान ला बहुत जरूरी काम रहा। लाओ अपने चार्जर में लगाई दी। बा चार्जर बा? भैया, बा चार्जर वाला? ई चार्जर तो हइये बाटे। लगे ना, लगा दे भैया। हाँ, ये तो चार्ज है, मोटकी वाले चार्जर में ले है। अच्छा, या, या, ले का तू ले आ, मोटकी वाले चार्जर में लगाई दिया। चार्ज बुद्धू भैया मजा लेते हैं। अरे यार, लोडवा तो थामे चाहिए, मोटकी वाले चार्जर में लागे तबे तो चार्ज है। नहीं, वो लोडवा लागे? और का? चला, ठीक है। तबे चार्ज है वो। लगा दे, लगा दे। जा, तू लगाए का आवा हो जा। ठीक, ठीक है, आओ। अच्छा, चला, तोहार मोबाइल चालू हो जाए। अरे यार, हमार बियाहवा तय होई गवा यार, भैया। बियाहवा तय होई तो हमें रगड़ा खाना समझ में आवत बा। अरे यार, वो गलती हो गई यार, चला। यार, हमें कुछ जानकारी लिए के रहा है बियाह के बारे में। जानकारी? हाँ। जानकारी कुल मिले, बीएलडीसी आई ना, बीएलडीसी तो बियाह भइल बा। उनके खेल लगे चला, अब देखा मैं जानकारी दे दी, आवा चला। अरे हाँ यार, ये तो हाँ, बीएलडीसी आई ना, आवा चला। हम तो सब एकदम एक्सपर्ट हैं यार, एक से एक जानकारी देंगे। अरे, उनका तो फुल जानकारी बा। फुल जानकारी बा, चला। कहूँ ऊँच कहूँ नीच बड़ी लागेलु सुघर, तोहके लागो न रानी हो केहू के नजर। कहूँ ऊँच कहूँ नीच बड़ी लागेलु सुघर, तोहके लागे न रानी केहू के नजर। कहूँ ऊँच कहूँ नीच। वाह, देखा बीएलडीसी बैठा है। ये यार, बियाह होत है तो मनई कमरा में रहत है। ठीक है, गड़िया आपन रगड़त है निटवा पे। का मुआवत है का? मोग लगा दो, आज नहीं पूछी ना। चला। हाँ, हाँ, ठीक है। बीएलडीसी भैया, तुमसे एक चीज काम रहा। हमसे काम बा यार? तू तो यार गजब कइ दिया यार, पूरे गाँव में हमार हमसे केहू कमवे ना लागत। तू तो यार बदरे में चकती लगाइ दिया, बड़ी इज्जत बनाइ दिया हमार भैया। बैठ, बैठ। हाँ, बैठा, बैठा, बैठा। हमार काम रहा यार, तू चला आया। देखे, चुतरवा संभाला ना, धस गया है कुछ ईंटा ऊंटा। अरे ना, ना, सही है, एकदम सही। संभारी बैठ गया। हाँ, चुतरवा एकदम असली जगह है। हाँ। यार भैया, हमरे बराती चले के रहा तुमका। हाँ, बियाह करत है तू? और का भैया? अरे वाह, शाबाश, मुबारक हो। हम तो सारे बर्बाद रहे, तू बर्बाद बा। मौज लिया। अरे वो कुल यार भैया छोड़ा बात, वो तुमसे काम रहा है कि हमें बहुत जरूरी। का? यार भैया, हाँ। हमें कोट पैंट लिए के रहा है। अच्छा, का करबा कोट पैंट? अरे पहन के बरतिया में जाब ना। पागल भैया का? कोट पैंट खरीदबा? हम खरीदे रहन भैया। का होई गए? का होई गए? जौन पैंट बा ना पैंट, गर्मी मा ओकर सारे पंखा लगाई दे, जौन खड़ा वाला पंखा ना हो। हाँ, वो तो जानते हो। ओहमे लगाई के टाइट करे ही, और दुइनो करे जौन मोहड़ी बा ना, मोहड़ी से दुइनो भाई, दुइनो खटिया पे लगाए के हवा लेइत है। कौनो काम ही ना आया है। और जौन कोट बा ना कोट, वो पतरा चुअत रहा, वो पे धरे है ऐसे। पानी रोकत बाबू, पतरा। क्या बे, तोरे मिर्गी के दौरा पड़े लाग? तोरहू आए थे सिर्फ कोट पैंट, तोहरो पतरा के पानी रोके, ठीक बा? बैठा, ज्यादा बुद्धि ना खर्चा करा है भैया बुद्धू। तो तोहर कहे मतलब कोट पैंट हम ना ली? नहीं, कोट पैंट भैया बतावत तो है यार, पतरा के पानी रोकत है कोट, कहियो पहिरे के नाहीं मिला, जौने दिन पहिरेन वही दिन खाली खुश रहेन, ओकरे बाद उ टांगा बा वही पतरा पे, समझ गया? हाँ। ओसे बढ़िया खरीद ले धोती कुर्ता। अच्छा। धोती कुर्ता कइके बियाह कइला, ओकरे बाद बचे तो बाबू पहिर के ओके कम से कम रुपयवा तार लेइहैं। अनाए हुए पतरक, पतरक, पतरक पानी अगर रोकवावे कोई तो खरीद लिया कोट पैंट। अच्छा, चला ठीक बाटे, वो तो छोड़ दी, लेकिन माथी कोटवा पैंटवा ना खरीदब। हाँ। और टोपिया, टोपिया तो जरूरी बाटे। हाँ, टोपिया, गमछा ले ले ऐसे बड़ा के पियर पियर, ऐसे मुड़े में बहन लिहा, साफा टाइप के, ठीक है? वो टोपा टोपी ना खरीदा, टोपा हम खेतवा में लगाए ही ना, वो जोन्हरिया खेतवा में हुड़ार बनाए ही, अच्छा, चिरई उड़ावे वाला। चिरई उड़ावत है। हाँ, ओकरे मुड़वा धरे ही, वहीं उ खड़ा बा, और वहीं हुड़ार से उड़त है तोता। अरे बाबा रे, हम तो सोचे रहन कोट पैंट लिए बढ़िया पहिन के जाबे, तू सही किया, तू हमें बता दिया। हाँ। 4-5 हजार फूंक के कुछ न होत, गाड़ी चड्ढियो न खरीद में। हाँ, सही जगह पर बन गया। कोट पैंट ना खरीद्या, अना कोट पैंट, ये लखत है। पक्का बा, हमार बात मान लिहा, कोट पैंट बियाहे में ना खरीद्या। अनाय पतरा के पानी रोके कोट, और पंखा में लगइबा पैंट, और उ का कहते हैं यार, उ का बताए ना बहन के? ओ, चिरई हड़ावे चिरई, टोपी चिरई हड़ावे वाला टोपी लगाए के ऐसे बैठा रहे। वही कौआ उआ रखा है। कौआ उआ है। कहियो वही कौआ, वही टोपी है पे। हाँ। पता चले सार ऐसन जब कहियो देख मन लागे सार सेहरवा जौन पहिने रहे हमें मुड़ो कौआ हक के चला। हम ना करी का। हम ना करी, हम ना करी। हाँ, बुद्धू भैया सही बताओ। देखा बुद्धू भैया, हमार बात मान लिया। अरे भैया बिल्कुल मान ली। हाँ। उ तो बतिया सही बाटे। हाँ। लेकिन भैया वो हमार मेहरारू एकदम चौचक बाटे। तो तू काहे का चाहते है? हमार चौचक ना है ना, हमरो मस्त चौचक बा। कहूँ ऊँच कहूँ खाल लागे, बहुते सुघर। हमार कहे मतलब उ ना रहा। तब का? अब जैसे कोटवा पैंटवा ना पहिन के जाई, तो धोतिया कुर्ता में जाब कहूँ कुछ। का हो? क्यों धोतिया खोल दे तो, हाँ? धोतिया ना खोल दे। हाँ। ना मानिस तो का होई? के ना मानी? मेहररुआ। मेहररुआ कोटवा पैंटवा में तुम्हें पकड़े? इहो तो बतिया तोहार सही बा यार, बुद्धू भैया। अरे यार, बियरलेस, तू तो जौन जौन जुगाड़ बतावत है, एकदम दिल खुश होइ जात। पूछा ना यार, अब धोतिए को उहे कुर्तवे पहिनब, जाए दा, ई कोट पैंट छोड़ा। हाँ। यार, बियरलेस भैया, वो दहेजवा में बुलेट लेवा रहे हैं। बुलेट लेवा रहे हैं? हाँ। ए, बताओ बे, पागल होइ गए, बुलेट लेंगे। हमार बात माना, बुलेट ना ल्या, लइ ल्या एक ठो ठेला, और ठेला जब मन कहे तब धान ला द्या, जब मन कहे तब गेहूं, और जब मूड बन जाए तो मेहरी लइ और लड़िका बैठा के लइके चला जाए ससुरारी। क्यों कुछ कहबो न करे? कम खर्चो लागे। कम खर्चा लागे। हाँ। अब बुलेट से गया ना, सब कहिहैं, "अरे जीजा आइ गए, जीजा आइ गए, मिठाई लाई गए, मिठाई लाई गए।" अब बस ठेला जाला जो बार न पूछे, बार पैसो बचे, सब कुछ एकदम कुशल मंगल रहे। और एक चीज इहो जान ल्या, ससुरारी में तुहें घर नाहीं बसावे के बा, वहाँ फार्म ना जमावा, गाँव में अपने फार्म जमावा, भौकाल एकदम ऐसे टाइट, है ना? ससुरारी में केका देखे के बा, कौन घर बसावे के बा? हाँ, ये तो बतिया सही है। हाँ, तो बचत वाला काम करा भैया, समझा? ठेला लिए फायदो बा, ससुरारी गेहूं चाउर दहिया लाद के चापो आया। चापी वही बा। हाँ। हाँ यार, ई तो यार, बियरलेस भैया सबसे बढ़िया राय दिया, नहीं तो हम कहाँ जाए खाए 40-50 हजार के गच्चे में घिर जाई। वाह तो। सही बताया, ठेलवे सारे लिए। हाँ, ठेला ही है। अब ठेले मांगा बोलते। गाँव वाले हमें चूतिया समझते हैं। तू देखा आया हमरे लगे राय मांगे, कितना बढ़िया बढ़िया बताए हैं। हाँ यार भैया, तुमका सारे सब चूतिए, सारे गाँव में समझल, लेकिन तू अच्छा राय दिया। हमार पैसा के पैसा बचत हुई जाए, वही पैसे दूसर कुछ काम कर लिया। हाँ, यह बात हम चाहत रहे। अरे, ऐसे इनके नाम जल्दी छोड़ पड़ा बा। बकचोद लाल दबंग नमवा हुआ है। अरे, वो तो जनते हैं। पूरा नाम ना है बताए। पूरा? पूरा नाम हुआ बकचोद लाल दबंग चूतिया। हाँ, अभी इनके सही बताए। हाँ। नौवा जान तो नौवा का करिया भाई। हाँ, तो चूतिया बा बड़ा बड़ा करी तो। हाँ? नाव का सर भाई इनके। और क्या? अरे बुद्धू भैया, जनते हैं ना, ये गाँव वाले ना जनते। वो सारे गाँव वाले चूतिया हैं ना, लेकिन हमें तो अच्छा राय दिया। अब यही हम चलब एकदम, यही राही पे एकदम सोझे चला एकदम जाओ। सीधा सीधे चल, नहीं सोझे ना जाए, आगे खड्डा बा, कटाई जाबा। भैया, मतलब यही राही चलब, गढ़ा हम थोड़ो को तरफ चलवा लेके। हाँ। मतलब सही यही राही चलब कि अब ज्यादा खर्चा ना करे, बचाई ज्यादा हाँ, ज्यादा। बचावा बिहार, बिहार के मतलब हो बचत। बचत। जितने बचत कर ले जाबा, उतने आगे चल के तरक्की कर। हाँ, और का? अरे लड़का बड़ के कामे आए यार। तो पढ़ाई लिखाई। नहीं बुलेट लेके कौन बार बनाई? हाँ। तेल भराई त आगे से कहूँ गेहूं बेची, कहूँ चाउर बेची, तो कहूँ मेहरी के मारी, कहूँ लड़का के मारी, हाँ। पैसा खातिर हो जाता दिमाग खराब। बियाह के मतलब बचत, जितने बचत कई ले जा, उतने तरक्की बा। हाँ, और का? जिंदाबाद, जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। हाँ, बारात चला तो ये सब तुम का ना, चाहे जौन पहिले कौन दिक्कत, जो हम ही धोती कुर्ता में जाओ, चाहे जौन पहिले। हम तो एक ठो चड्डा खरीदे, इतना बड़ा चड्डा खरीदो। हाँ। और अरे आप कसम, कहाँ करते हैं भैया? इनको वहाँ से पास जो दूर है। ना ही बहुत दूर है, कहाँ? पैदल ही चले के बाटे। हाँ, तब ठीक बा। अरे, बहुत नीक आदमी है। हम तो माचो चड्डी पहन के चलब सारे का। माचो? हाँ। अच्छा, माचो। हाँ, हम तो सही दाल लगाए दिए बा यार। हम जानत रहे, ई सार दा लगवार रहा। बची गए ना? बची गए, सही निकल गए जवानिया से करे। नहीं दा लगाए हो तो देखते का होई जा। हाँ। का ठीक बा, बराती की तैयारी करे, हाँ, ठीक बा, ठीक बा। हम बार बार छुलवाए ली। बरावा, हाँ, छुलवाइन ले, ऐसे लगबा हीरो एकदम पूरा। हाँ, कहाँ देखे कौनो का सलोनी और सेट हो जाई। नहीं यार, तोहार भौजी बहुत चौचक बा, बहुत मारे। अच्छा? जान लेता और का। चला ठीक है, फिर बराती राती की तैयारी करा, हम चलते हैं। एकदम पेटेंट वाला हम फेशियल वेशियल करवा अरे फेशियल न करावा यार, मुल्तानी, मुर्दानी मिट्टी, कौन मिट्टी हो तो मुल्तानी? मुल्तानी। हाँ, मुल्तानी मिट्टी लाके लगावा। पैसवा बचे, झूठ यार, हमार दिमाग कबई ना काम करे, पैसा खर्चा करे के बात ना करा। हाँ, वह मुल्तानी मिट्टी 25 रुपया पौवा मिले, तू उठा रहे, हाँ, नंबर के हीरो हो जावा तू। हाँ, और का? अरे रजनीकांत वही फिल्मियम करिया रहीन, गोरार हो गई ना यार। हाँ, वह मुल्तानी मिट्टी एकदम सही बताया। आप चलती हो मुल्तानी मिट्टी। हाँ, चल जा। हाँ, चलते हैं, मुल्तानी मिट्टी हाँ, ठीक है, जा। ठीक है, चलते हैं। जा, कहूँ ऊँच, कहूँ नीच, बड़ी लागेलु सुघर।